साला छिनरई बहुत होता, ठीक है? सारे जितना छिनरा रहते, कुल सारे पीओपी काम करे आवत है। तुम मन लगा के काम करो, पीओपी क अइसन काम है, राजा हो जाबो, राजा। जानो, चार साइड जहाँ फाइनल किहो, एकदम ऐसा पैसवा जैसे बोरम भरबो। जानो, तू टेंशन ना लियो, पैसा हमसे एडवांस लियो। लेकिन एक सेकंड। वयरवा लाग गहला मार दी फटाफट, ना चटवाए जाई तो ठिकाई ना। निशाना पक्का तो है नंजात के तो मारिन देब। हैं? का भइल? हे कटोरिया। का भाई सेठ? ई का होत सारे? स्टैंडवा में साइड पर हम केला मार दी चढ़ के। तहार दिमाग खराब है? दिमाग काहे खराब है? लाइन डोरिया के पटकी रे? अरे, उतना निसनवा है, मार देबे हम। जानत हो, मार देबे, हथवा निशाना छप जाई, ठीक है? तहार दिमाग खराब है। अच्छा, गुस्सा हो ना। और टेपवा का है? सेठ, हम भुलाए गए ना, टेपवा वहीं साइड पे। हाय रे बाप, मने इही मेर पीओपी तू ठेकेदार बनबो, तब तू 6 महीने में मरा जात हो साले। तब का करी? का करी? हाँ। मने पहले टेप से नापे के चाही, 18 इंच के पट्टा होत है, तू कवन में निशाना लगा के मार देबो? तू बहुत नहीं खेलफरवे दे रहा, सोवत है तो का करी, अकेले का कर ली हम? तो अकेले गोहराव नहीं चाहिए का तू है? गोहराई थे तब मारत है मैं। मारत है, यही मेरे मिस्त्री बनी है, 6 महीने तब तू डर रहा था। बहुत नीक दियो हेल्परवा ना। अब मशीनिया में तू काव कइ दियो है? हम कुछ ना करे नहीं वो। चलता ही ना है मशीनिया। वयरवा हिल गए हुए। अरे बाप, अब इंची टेपवा तू ना, वही साइड ये बहा का है और तहार दिमाग खराब है। तू जौने साइड पर जाबो, जौने साइड पर एक सामान छोड़ के चलाइबो। तब मिस्त्री होई तो हम बटुआरा, हेल्परवा का करत हो? ज्यादा अंगरा ना, ठीक है? यक्को साइड तोहरे ढंग का फाइनल ना करत हो। पीओपी काम करी है, वहाँ अम्मा दादा भेज दी है, एका चुप मार के सही रखा करो, रोज हम पैसा खर्च करब। हाथी नहीं हेल्पर दे, हम एक डबोर देते तब का करी बताओ? कहाँ सोवा? वहीं बाहर वा सोवा। रख एका, चल। बहुत दोगला बात है। यहाँ सोत है। हे परवा, हे। का हो सेठ? यहाँ सैडिया पर सोवे। अरे सेठ, रतिया में यहाँ डेढ़ी लगाई लिया गए तो थोड़े आँख लाग गया तो हम कहें सोई ली। आँख लाग गया रहा, अब ऊ कन पटा मारब, निंदिया तार चला जाए, ठीक है? बड़ा हो तो इज्जत करी था तो तू तान तान सोइबो साइड पर। देखो सेठ, मेहररुआ के हमरे फोन आवा रहा, उनमें बुलावत ही, होली में यहाँ ना गए ना तो हम जाबे जरूर। का करे जाबो घर भैया, ई बताओ हम। मिले जाबे मेहरारू से यार। तब जौन सैडिया एक दिन में फाइनल होत रहा, उ डेढ़ डेढ़, दू दू दिन लाग जात है। यह बात है, बैठ बैठ हुआ माले मेहरारू झल्लबो तब का हुई? तोहरे साइड के चक्कर में यहाँ अपन मेहरारू भूल जाई सेठ। एक काम करो, सीधा बात हम कही थे, तू यही लागे अपन बोरा बिस्तरा बांध लियो और चला जाओ घरे, ठीक है? हिसाब कह दो, हम तोहरे के रहूक ना है। रहूक ना है। हाँ, हिसाब करो। चढ़ा है मेहरारू भूत, तब तू का रहबो? हाँ, हाँ, मेहरारू भूत चढ़ा है। चढ़ा है। चुप मार के तू जाओ वहाँ अपने रूमे पर, पूरा धइ लो और चला जाओ, ठीक है? कपड़ा लत्ता। पैसवा के दिया नौटंकी बताओ। पैसा 1 रुपया ना मिली। हमार जौने जौने साइड पर गए हो, पूरा मिटाई दियो, जाने हो? कहूँ मशीन छोड़े हो, कहूँ पट्टी बाटम वैसे लगाए के बाहर चला आए हो, ये मेरे काम होत है। कइ लो बेईमानी, अब दोबारा कहूँ चला आए हो, हमें कहो ना कि चलो हमरे खेत तब तोहरे दोनों जने कहूँ सक्सेसफुल ना भयो, तब आए हमरे लगा चाटत हो, ठीक है, तलवा। हम जाब तो हमरे से हो चला जाई। हम काहे जाब भैया, हम मिस्त्री हन, ठीक है ना, तू हेल्पर हो, तू जानो, ठीक है ना। अच्छा। अरे यार, तो ते हमरे गाँव घर ही के हो, तो तू ना चलबे सथवा। गाँव घर के होई तो का मतलब पैसा ना कमाई हम? ठीक है। तोहरे ऊपर यार सेठ कहूँ कहूँ मूड़े खराब होत है। का खराब होत है? तूसे कहे एक ठो काम वाली रख दो यार, टाइम से खाना बनाए बनाए दे, ओकरे बाद में यहाँ तू टिफिन पाए जात हो, तोहार बहन बनाए दे देती, और लेबर का कौनो चिंता ही ना है। काम वाली ना ही तो सैडिया ना फाइनल होत है। अरे यार सेठ, तू मानत काहे ना हो यार, वड़ा पाव खाए के देखो दिया फूल गवा हमार। दिया ना फूल गए जाने, अब्बे काम वाली रख दी, साले छिनाला करबो वहीं बैठ बैठ रूम में पा। तो उ तो होबे करी। उ तो होबे करी, दिमाग ना खराब करो हमार, चुप मार के तू चला जाओ, ठीक है? चल ले सारे। हम ना जाबे, ठीक है ना? मरो सार, हमार बेईमानी करत है आज, काल तहार करी। देखो, बेईमान उमान ना कहो ना, मारब ही। एने समझा दो, मिस्त्री होई, ठीक है ना? देखो, तू मन लगा के काम करो, पीओपी क अइसन काम है, राजा हो जाबो, राजा। जानो, चार साइड जहाँ फाइनल किहो, एकदम ऐसा पैसवा जैसे बोरम भरबो। जानो, तू टेंशन ना लियो, पैसा हमसे एडवांस लियो, काम मन लगा के करो, जानो। ठीक, राजा हो जाब, लेकिन आज साइडे प अकेले गांड में रह जाओ, का पठाई दियो तब। चलो, कमवा करो हमरे साथ। तू टेंशन ना लो यार, हम काम करब तो और साइडे के देखी जाए जाए। ई बताओ हमें, हम एक काम करी थे, पोरा नवा हेरी थे, जाने वही गए तो और नहीं मिली है। तो डोरिया तो पटकवाई दियो। डोरिया हम पटकवाई यार। तब ना है कोनो तो पटकवाओ। सीढ़ी लगा लो, वहां से काटी ठोक दो, ठीक है? यहाँ लाइन डोरी मार दो अपन है, चलो। रुको जरा, सबर करो। धई देने चाबी कटोरिया जानत है, अपन सार खोल ली। और ये सार ठेकेदार बनत है, ठेकेदार ना घंटा है, बेईमान साले। ये पीओपी काम से तो एकदम जू कचाए गवा है साला। हाँ, ये शायद काम धंधा नाहीं मिलत है। जितना बड़वार ठेकेदार हैं, वो सारे जैसे भूखन मरा करत हैं, हमरे सबके ऊपर तय भर तरस नाहीं खात हैं। कमो मिली पैसा, तब्बो सारे काम लइ लेत। एकदम मूड खराब है, का बताई, कहाँ यार जाए। अरे बाबूलाल भाई, का हाल है हो? बढ़िया है, का हाल है सेठ? ठीक है हमरो। कहाँ रे? अरे यार, हेरे रहन थोड़ा मिस्त्री यार, हमरे एक मिला रहा। हाँ। वो भैया साइड पे बैठ बैठ रातों दिन, हाँ जानू, हाँ तो का कुल बतुआए भैया, आऊ बाऊ। हाँ। दिमाग खराब रहा सार का, भगाए दिन सुबेरा भाई। तब? तो वह यार, पोरवा हमरे अकेले यार लटक लटक के करत है काम, कहूँ ऐसा ना हो गिर परे, मूड़ ऊड़ फाट जाए यार। तो कौनो आदमी रख दियो आओ। आदमी के चक्कर में तो तलाश है यार। का भा, तोहरे लगे काम वाम ना है का, बैठा? हाँ, काम वाम तो ऐसा है, तनी डाउन रहा। अरे हम जानित है पीओपी काम ऐसे रहत है हो। बा यार, एक दिन करो, बैठ के खाई लो, बस सब बराबर। तो हम कह रहे ना होए, हमरे ही साइड देख देते हो कुछ दिन। तो भैया देखो, हम दिहाड़ी तो ना कर पाए। दिहाड़ी ना करो, जब तहार फायदा बैठो, वही मेर करो, लेबर पर ले लो, और का कही यार। हाँ, तो लेबर देबो तो करवा दे। साइडिया हमारे यार बहुत चलत है, जाने हो। तो दिक्कत ना है, लेबरई पे यहाँ अगर देबो तो हम करवा दे बिंदास। देखो मुदीर भाई, लेबरई पे हम बहुत काम किया हन यार, रुपया बाच जावा करत है भैया, ऊ काम ना कियो, ठीक है? कब्बो 10 रुपया और 20 रुपया ये खर्ची झिकझिकबाजी कर लेते हैं यार। हमरे लगे 70 पुअरा आए गए करिन और आज घर वर बनवाए के राजा बना घूमत है, जानो डीसी मार के। सुनो हमार बात, काम चालू करब, वैसे पहले कुछ पेमेंट दे दिहो, ठीक है? आदमी ने कहा देख लिया, ओकरे बाद में बीच में जैसे काम चला करी वैसे पैसा दिया करी। ठीक है, दिक्कत ना है, तू हमरे साइडिया पाओ काल से, आए? ठीक, ठीक, कौनो दिक्कत ना है। कहाँ चालू है? कहाँ? वह दे, वह कोनो पे हन। तलवार चौक हो जानत हो? हाँ। हाँ, वहीं चालू है। ठीक है, ठीक, हम फोनवा करब और का? फोनवा की हम लोकेशनवा डाल देब, चला जाए, फाइनल करवाई दो साइडिया, हाँ? ठीक, कौनो दिक्कत नहीं। ठीक। चलो भैया, कम से कम एक काम मिला, यही सारे करब, चार पैसा कम से कम आई तो घर के खाब खर्चा तो चली। ये कई दोपहर में सोए वाला आदत अबही तक नाई गवा, सोते हुई। ए, देखो, खोल दरवाजवा। सोवत रहिस का? हाँ, सोवत रहन। कल तो फोन करो, आज तो आई गयो घरे। तब का करी, तोहरे बगैर शहर में यहाँ ना कटा दिन रात। बताइबो ना करे का चक्कर। अब रात में यहाँ तहार याद आवत है, तब तू का हम फोन लगाए के बताई हमेशा? बहुत हरामी सेठ रहा सार, टाइम से पैसा कौड़ी नाई देत रहा, और ये बताए लग गए कि पीओपी के काम करवाए, फुआ कचड़ा से फुआवत रहा सार। अच्छा, ये कुल बात छोड़ो, चलो अंदर बैठो। हाँ, हाँ, चलो। चलो, रुको जरा, सबर करो। कहाँ है बहनी? आओ बहरवा। का हुआ भैया? का बा, खाना वाना बनाए? हाँ, बनान, कमवा खतम होइ गया तोहार? हाँ, कमवा खतम होइ गया, साला दिमाग खराब है। का होइ गया? अरे कुल पोरवे सारे आवत है, जाके हुआँ साइड पर मेहरारू से बतुआत है, तो पता ना का कुल लड़की से बतुआत है। काम धंधा ना करत है, भगाए दिहन आज एक जन का। हाँ। देखा कहाँ रहनु मरियम बड़ा देखा। हाँ, हाँ। हाँ, भगाए दिन हुआँ दिमाग खराब करे हैं, 2 दिन का काम और 7 दिन से करत है, जानो? अच्छा। और मशीन कुल, टियब कुल हेरवाए दिन ना। तो का ध्यान दियो भैया, ठीक है? ध्यान देही पर ध्यान का दिहन, ध्यान दिहन, ऐसन में भगाए दिन उन्हें, जानो? हाँ, ठीक करो, ना सही कह पाऊँ तो भगाई दिया करो। हाँ। अच्छा, तोहार कपड़ा प्रेस कई के रख दिया, ये बाहर कहूँ जाओ तो लिहे जाओ कपड़ो। हाँ, बाहर गौवा कमवा है, लेकिन खानवा टिफिनिया धरे ही। हाँ, हाँ, टिफिनिया धरे है। कपड़वा बाद में आए लिहे जाब, लाओ टिफिनिया लिहे जाई। ठीक है, ठीक, लेके आई। हाँ, भूख लागत है, वहाँ साइडिया पर खाए लेबे और का। सारे पूरा दिमाग खराब कर दिए साले, कहे बेईमान। हेलो, रोटी सब्जी रख दिए है। हाँ, ठीक है, दिक्कत ना है। हाँ। हाँ, रहा घरे। और आराम से जाओ, ठीक है? हाँ, ठीक, हम जाइत है। ठीक है, ठीक। चली देखी यार, नवा नवा कारीगर रखे ना बाबूलाल भाई का, पोरवा हमरे का करत है। हेलो, हाँ बाबू, का करत हो? अबे साले, जब काहे इतना स्लो बोला, तू गुस्सान हो का? तब और का? अरे अब जानी थे होलिया में ना आए पाने तो एक हत्ते तू गुस्सान है। तब और का, काहे ना आयो? का बताई बाबू, सेठवा बहुत हरामी है सार बाबू, जाहि न दे तब का करे। पर हम तुझसे गुस्सान हन, ठीक है, लगायो ना है आपके रंग वंग। गुस्सा उस्सा ना, ठीक है, नहीं नसिया उसिया काट लेब हम, जान लियो। अबे साले। नहीं, नहीं, ऐसा ना किहो, ठीक है। बप्पा हमरे बहुत उहे हुआँ सिलाई के काम में भेजत रहे, इतना मजा करित है, 2 घंटा काम करो, 4 घंटा सूतो। तब अच्छा तो है, बढ़िया है, कौन दिक्कत है? खाना वाना खाए रहा? खाना वाना खाए, सूती थे 6 घंटा से। अच्छा, अच्छा। जल्दी है बाबू, टेंशन नहीं लूँ है। ठीक है, ठीक, जल्दी आओ। रुक जा बाबू, तो बे, कौन है बे? का होत रे? बैगन। कैसे बतवा रहे? बप्पा रे, बहुत दिन होइ गया ना बतवाने नाना। बप्पा रहे कि तोहर अम्मा रही? गुस्सा हो ना सेठ, ठीक है ना? दिमाग ना हमार खराब करे, जानो, मार दिया झापड़, फाड़ दिया कनवा। तब बस आइडिया कही फाइनल नाहीं हो सका है, उ हर मिला रहा खजरुआ, ओका भगाए देन बेचारे के, जानो? अब हमार गलती है, जब पैसा नहीं देबो तो भाग जाबे करिहे कुल मिले। पैसा ना देबो? तब का? तो जब उ जात रहा तब तू कैसे सीनवा ठोक के कहे रहा कि हम करब, हम करब, कैसे कहे रहा? तब जानी थे तू पैसवा देबो ना हमें, तब का हो? पैसवा देबो, हराम का पैसा मिलत है, यही मारा पीओपी काम करे आयो रहा, ठेकेदारन का बदनाम करे। बदनाम नाहीं करी थे, ठीक है ना? हाँ। मेहनत करी थे तब कमाई थे। मेहनत ना, घंटा करत। अबे साले। मेहनत करत है साले। यही बाबू सोना तो का हथवा काट ले, यही सुनी थे बैठ के। हथवा उतना काहे के परत है, ठीक है ना? का काहे के परत है रे? देखो सेठ, दिमाग ना खराब करो, ठीक है ना? का रे दिमाग खराब करे? होली में यहाँ हमें बुलाए रहे, कही रहा है, दोनों जने रात होलिका जलाई, तू जाए ना देव रहा, तब का करी हम? एक बात कही, ज्यादा में लौलियानी तो कह दो, हमें बुलाई ले, होलिका ना रावण जलाई देब सीधा। अरे तू हमें ना सिखाओ, मुझ बड़ा छिनरा हो तू, ठीक है ना? ई बताओ, सइडिया काहे ऐसे परा है? तब अकेले कौन मेर कैली बताओ ये? अकेले बाबूलाल कहाँ गए? आए रहे, गए पेशाब करे। पेशाब करे? हाँ। ठीक है, हम जाई थे, देखी थे पेशाब करके। साले छिनरई बहुत होत है, ठीक है? सारे जितना छिनरा रहते, कुल सारे पीओपी काम करे आवत है। अच्छा चलो देखो तो बताई था हम। मार, मार परवा, मार, रिवाइव दे। अरे मिस्त्री, होल मारे वाला मशीनिया ना हो कि आर पार हो जाई। मार यार, मार ना बे, मर जाबे। बे यार, हमें नोक कर दी, रिवाइव करो जाओ दिला मा। का होत हो? बैगन। कुछ ना ठेकेदार। मने ई सइडिया ऐसे परा है, ना लाइन डोरी पटका है, ना पट्टी बॉटम लगावा, कैसे आज ये वायरिंग हुई, हमें ई बताओ। अरे यार, ई नाहीं समझ पावत हो तू, तोहार एक ठो पोरा है, उ साला 6 घंटा से बतवात है, पता नहीं कहाँ। तो तू उ बतवात, तोहरे का कर, तोहर मार मार बंदा मारत हो। तब ई बताओ हम का कर सकते यार, जब उसे कहते कि फल्ली उल्ली लेके आओ, इसे खड़ा करवाओ, उ साला बतवाए में बाजा। अपना यार तू खेलते हो, पोरवो के अपने बैठा खेलाओ, तो यही मेरा पीओपी ठेकेदार बन पाइबो? यार नवा नवा जब आओ साइड पे यहाँ तब काम होत है। ये सारे चार बोर्ड लगाए दिए हैं तो कहीं हम मिस्त्री हो गए। हम ई बताओ कहिया फाइनल हुए, पैसवा हम कौन मेर तुम्हें देब भैया? भैया पूरा सामानवा लाके देबो। एक बात कही, हाँ। सीधा सीधा बात करी थे, अगर 2 दिन में ई सइडिया ना फाइनल भए तो छोड़ के चला जाओ, 1 रुपया ना देब, जाने हो? अरे यार तू ठीक ठाक हमें लेबर देव ना। लेबर ठीक ठाक दी? सालन का जौन दिया था मेहर मटका है एकदम, बैठ बैठ मालिन से बतवात हैं। आ तू का कर रहे भैया? अब हम तो का कर सकते यार भैया, फल्ली उल्ली है ना तो कहाँ वैसे चढ़ जाए कि हाइटिया बढ़ा लिया अपन। तो फल्ली हमरे लगे फोन करे के चाहिए ना भाई। तोहार फोनवे ना लागत है, बंद है। फोनवे ना लागत, तोहार दिमाग खराब है। तभी यार लगावत रहे जब पकड़ अच्छा, तू देखो बंद है तो लाओ, तू यार बंदा मारो। तब का करी भैया, सत्य यार है। भैया सीधा बात कही थे, काम दोनों जने करो, 2 दिन में फाइनल हो जाए तो पैसा देब, नहीं तो हम पैसा नहीं देब, चाहे जौन कहो, जानो। चलो ठीक है, जाओ यार, फल्ली उल्ली उठवा के लाओ, अपने परो भेज दियो मिस्त्री। पैसा कौड़ी ना, घर का खर्चा कैसे चली? तब का करी, जान दई दी घर के खर्चा करती, जब वो नाई समझ में आवत रहा तो भाग गया। अरे बढ़िया तो रहा सेठवा। हरामजादा तू जाना तू बढ़िया रहा, पैसा नाई देत रहा टाइम से, और हुआँ सार पता के लेके रहा कि चलो पीओपी काम में यहाँ, और कचड़ा फेंकवावत रहा हमसे, आपन कपड़ा छटवावे सार, आपन बहिन रखे है, टिफिन बढ़िया से ना खात रहा अपना, और टाइम टाइम से खाना नाई देत रहा हमें सबका। ठीक है, बढ़िया सेठ मिली तब जाओ। हाँ। अच्छा। या लियो, वही सेठवा के फोन हुआ है। उठाओ। हरमी बात है। हेलो। हाँ, का हाल है खजूर? ठीक है सेठ, कैसे मोहाई गए हो? अरे हम कहन यार, रहे हो सइडिया पा तो काम वाम कर रहे हो बढ़िया से, जब से गए हो यार कुल लत लाग है, सारन का हियरन ना और दुई मिले कोनो बहल्ला निकल गई। काहे हम बेकार हैं भाई, तब का काम लाग गए हमसे झूठे फालतू में? देखो गरमाओ ना यार, अगर तुम्हें पैसा कौड़ी ज्यादा चाहिए तो चलाओ भैया, लियो, लेकिन कमवा रहे हो तो थोड़ा समझ में आव रहा। अब से कितना देबो पगरवा? पगरवा वतना ही लियो यार, का कहूँ कुछ कर रहे हो? नाई, काहे नाई करत रहे? जब हमरे अंदर कौनो गुण ना हो तो हमें का करे फिर हेरते हो? पगार अब से बढ़ाए के लिए अब। अरे बढ़ाए देबो तू। कितना लेबो, कितना देबो बताओ? तू कितना, 8000 दे रहन, कितना लेबो बताओ? हमें 10 कह दी। 10 नाई, 12 दियो, महंगाई ज्यादा होई का है। 12 ना 12, ठीक है, यही में नाई मिली। तू 10,000 लियो सीधा और आओ फिर से आए। देखो सेठ, एक बात सुन लियो हमार। हाँ। सेठ, 10,000 में यहाँ हम ना आइ पाई। अरे का जिद करे, चला जाते हो ना। तू कुछ जान पावत हो? एक बात कही, चला आइबो तो फायदा में रहबो। हाँ, घरा बैठा कौन फायदा है, बताओ हमें। 12 दियो सेठ तो चला आई हम मौके पे यहाँ। 12 ना 12, तुम्हें कमोई तो करे के है यार, और का करबो, और कुछ फालतू काम करत हो? अरे यार, तोहरे के तमाम चीज की दिक्कत रहत है, जैसे खाना नाहीं टाइम से मिलत है, ओकरे बाद में यहाँ कपड़ा नाहीं मिलत है धुला धुलावा। देखो, यहाँ तुहें करती तुहूँ आए नौकरी करे, हमहूँ करी थे जानो, तो तुहें करती उ अलग से नौकर ना रख जाइए। अगर तुहें अतना दिक्कत है तो भाई अपन मेहरारू ले आओ, यहीं राखे रहो, खर्चा पानी हम देख लेब जौन ज्यादा लागी और राखे रहो, ठीक है? चलबे रे? हाँ, चलो। चलो ठीक है सेठ, हाँ? हाँ। हाँ, हम अपने मेहरारू लेके आई थे। ठीक है, दिक्कत ना है, तू टेंशन ना लियो, जानो, ले अइबो उन्हें, जौन कहबो, जौन हम हर चीज लाइके रूमे पर भर दिया, राशन पानी हर चीज, जानो। ठीक, ठीक, मुश्किल ना है। ठीक है, आज शाम के निकल दियो तब। ठीक है, ठीक, रखो, हाँ, तैयारी कर ली हम। ठीक है, ठीक। कुछ पैसा डाल दियो। अबे साले। ठीक है, अब मार दी थे 2000, आए। ठीक है। अब्बे कहे नहीं कि 2000 मार देबे, जाओ पूड़ी उड़ी बनाई लियो, संझा के निकले के है। हाँ, ठीक है। रुको जरा, सबर करो। बहुत आउट एरिया में लाई दियो, सेठ रूमवा हो। अरे भैया, परिवार वाला है तो हम कहन कि लई दी पर्सनल रूम। लाओ, लाओ, खोलो ताला वाला। हमारा रूम वही है बगलिए ना। अच्छा। तब ना है मुश्किल है, देख रेख करा करबो आप। अरे तू टेंशन ना लियो, तू कमो पर रहबो, हम तार घर द्वार सब देखब, हाँ? हाँ, ठीक। जाओ अंदरवा देखो, जस होई जस व्यवस्था बताओ, नहीं तो अन्ने खत्ती सोफा वोफा लई देबा और का। अरे ना, मुश्किल है, व्यवस्था कर दो धीरे धीरे सेठ। ठीक है, हलो तलवा रख लियो। लाओ। अब तू एक काम करो, ये हरिया आओ। का भा? ना हुआ, अभी टाइम है, चला जाओ साइडिया पे, हाँ? वरना हम खाना पानी पहुँचवा देते हैं। अरे नाही, थोड़े नहाए धोए ली तब जाई सेठ। ठीक है, जस मन कहा, लेकिन जाओ, चला जाओ। थका लाग है टिननवा में यहाँ आए ने, समझ नाही पावत हो बात। ठीक है, ठीक। लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ पे? नहीं, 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 सारुण के यहाँ कुछ तो गड़बड़ है। ठेकेदारो यार बड़ा कंजूस है साला, पुरान पुरान ग्राइंडर लई दीनी, चार ठो लाइट नाहीं कटा। अबही नहु कुल नाहीं आए, पता नाहीं कहाँ रहि गए यार बाकी आदमी वे। और ठेकेदार कहिन 5 मिनट में आई थे, अबही उन्हों नाहीं आए। यही जेरा कहते पटक दी फूट फाट जाए साला, नवा नाहीं लेके दिहिस। मिस्त्री, का हाल? ठीक है भैया, और? बढ़िया। कै बजे चला आवत हो यार? सब ठीक ठाक है। अरे हम 7 बजे आ जाइत है बाबू। अबे साले। मिस्त्री, ओ ठेकेदरवा ज्यादा पैसा दिया थे का तोका? ठेकेदरवा पैसा उतना ही दिया था भैया, लेकिन मेहरारू ही मौके पे यहाँ तो बनाए खवाए देती आराम से। तो टाइमिया रहा थे, हम पहले चला आई थे, बैठा रही थे, का दिक्कत है? हाँ, तो ऐसे आके बैठ के दिया तोरो, तोका होशियारी से भगाए दिया था। ये का हो? ठीक है, ठेकेदार आए? ना, कहिन आई थे 5 मिनट में। 5 मिनट में? हाँ। ऐसे 5-5 मिनट लगाए रहे हो, बहुत हरामी ठेकेदार। ठीक है? का चाहत हो? का कहा चाहित है? मेहररुआ के लेके आए हो ना? हाँ तो? वो छिनरा है, छिनरा सार होई घर है। फालतू दिमाग न लगाओ यार, ठीक है? दिमाग लगाई थे? बताओ रे, तोर कुल मिला। अरे यार, तू ना जन तो हमरे सइडिया पर रहिते, तब देखी थे, तब बतवाते रहता आवत है जब हमरे सबसे मिले। अरे तो अपने मेहरारू लड़कन से बतवात हुई हमरे। उनके सार के मेहरारू कहाँ है? रड़ुआ है। नहीं, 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 सारुण के यहाँ ठीक है? कुछ तो गड़बड़ है। थोड़ा ध्यान रखा करो। रूमवे पे नहीं होई, ठीक है ना, जाके देख लो तू। अरे जौने सोए वाला है, वसे बतवात हुई बाबू। कहेस ना होए वाला है, उन्ने सार कहे क्या पसंद करी। ठीक है, तू हमें अकेला बताओ भैया, देखो काहे कि हमार जौन रहा बात, बताए अच्छा, अब रहा तो एकर ले पकड़ो, हम चलो आई थे बे, आए 10 मिनट में। नाहीं माने से छोड़, हटाओ, ले चलो, हमें सही दे, छोड़। अरे अब हम आए थे 10 मिनट में, चलो सही दिया। ठीक है। हमरे सबके बताओ, फजरहा बताई दिया गए। अरे छोड़ो यार दुनियादारी। सही दिया पायो। मरे दे सारे के यहाँ। हमें लागत है गवा रुमावा। एकदम इन्होंने वक्त बदल दिया, जज्बात ई बताओ, का? ओकर मुँहा का देख के तू शादी किहो रहा? हमारा मुँह का करवा दीन तब का? करवा दीन, ओकरे ना पैसा कौड़ी एक्को है और ना काम धंधा करे का आवत है, कौन में जिंदगी कटी तहार? अब जौन देख के कह दीन, जौन कह दीन शादी और का? कह दीन, कह लिहन। एक पैसा काम नाहीं करे का, तू ही साइड अब जाए के बैठा रहत है दिन भर, जानू? अच्छा, हमें ई बताओ, का? जब से तू आई है, ई गौर करो, तुहें कौनो चीज के कमी मिला है? नहीं। और के पूर करा पूरा कमी? हम लाए लाए हर चीज तुहें दिहन, ओकरे चलती, जानो, उ नाय लाइके दियत है, देखी थे सारे, अपने नाय कमाए पावत है ढंग के, तो तुहें कहाँ लाइके दी? तू एक काम करो, वका दियो छोड़, हमरे साथे रहो। हमरो ना रहे मन कहत हो उनके साथ। तो वह तुमसे बताई थे, वका दियो छोड़, जाए सार भाड़ में, और तू हमरे साथे रहो, हर चीज तू पैबो, जानू? ठीक है। हाँ, तू टेंशन ना लियो, हमरे साथे रहो। का हो सेठ? नहीं, नहीं, बैठा रहा, वल्ला रहा, का दिक्कत है भाई? लेट जाओ, लेट जाओ, लेटो, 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 लेटो सेठ। अरे, देखो गुस्सा ना, ठीक है? आए ना, पूछा खाना पानी खाइयो। अरे ठीक है, चदरा ओढ़ाई दी, लेट जाओ दोनों परानी, लेटो, लेटो, लेट जाओ। देखो गलत ना सोचो, दिमाग ना खराब करे हमारा। कहो सेठ। का? तू कहो 5 मिनट में आइत है, 5 घंटा इंतजार किया, पुलप बैठ के काहे ना आए हो? अरे यार, इन्हें बहुत चीज के कमी रहा तो हम आए ना पूर करे, का भाई? मेहरारू हमार हुआ तो का हम पूरा करब कि तू पूरा करबो? कौन में पूर करत हो? अभी नहीं बैठे बैठे पूछे ना, कहती कि वह कौनो लायक ना है। कौनो लायक ना है हम? हाँ। जब तू पैसवे ना दिया तो टाइम टाइम से, तब का उन्हें लायक हम पूरा करा करी? तुम्हें पैसा का करे दी यार, पीओपी काम करे आओ, ठीक है? पैसा जब उन्हें काम लागत हम दीत है आए के। तब उन्हें कौन जरूरी है दिए के यार, कमवा हम करी था, तब तो हम्मै देबो कि उन्हें देबो? देखो हमार दिमाग ना खराब करे, जानो, नहीं तो फिर तब की घतिन फिर भगाए देबे। मूड ना खराब करो सेठ, एक तो नौटंकी किहा हो, हमरे मेहरारू लगे भैया आए के चपत के बैठा हो। तो का भा बैठा है भैया? हरामी साला, ते शादी ब्याह कैले ते अपने मेहरारू लगे बैठ, हमरे मेहरारू लगे बैठे कौन जरूरत है रे? देखो उल्टा सीधा ना बोलो। अब वो हमरे साथे रहा था, कुछ कह लेबो? क्या हमरे साथे रहा? वो है। वो कह दिए। बताए जो है। हम कहना कपड़ा लेके दे दो 1800 के ही, तो लेके दीन ना सेठ, तू ना लेके दे। अरे सेठ लेके दीन ना तो 1800 रुपया हम कमाबो तो करी तब तो लेके दिया भाई। और लाली ला कहना लेके रहा, सेठ लेके दीन ना। सुने? गटैया दबाए देबे सेठ, बस खतम हो जाबे। कौन जरूरी रहा तू का हमरे मेहरारू के यहाँ यार पहला फुसलावे के यहाँ? पहले जब अपना कमवा धंधा कर रहे हो तो फाटल रहा तहार, अब आए हियाँ जब गए तहार हाथे से तब पता लाग। तो ठीक है, तू इनके साथे रहा चाहत हो ना? हाँ, रहा चाहत हूँ। तू इन्हें राखा चाहत हो? राखा का राखे हन। अरे तो ठीक है, राखे और राखे रहो। जुठहा बर्तन में यहाँ खाओ, सार जिंदगी भर ऐसे खाबो। हाँ ठीक है, चलो। अरे आज से हमार तहार रिश्ता खतम। ठीक है, ठीक है, जाओ। जाई? हाँ, जाओ, जौन करे को कह लो, जाओ, चलो। हाँ, तो खा सारे कुकुरन कतिन जूठ बर्तन। हाँ, ठीक है, जाओ। जूठ बर्तन ना, जूठ खाना खा, जूठ खाना। तू गए तो गए, ठीक है, तू टेंशन ना लियो। अभी ना लड़के हैं, ना बच्चे हैं, खाओ जूठ खाओ साफ, जानियो, तू टेंशन ना लियो, हर चीज हम तुम्हें लेके देबे और बढ़िया से हमरे साथे रहो, जानियो। हाँ, ठीक है। हाँ, आओ, चलो, भाग जाओ।